कद्दुआ क माई, ए कद्दुआ क माई, कहाँ हउ? यह मर्दे क आदत होइ गवा, बस चाहे दिन भर न बोले, लेकिन जैसे हम खाए पिए बैठ जावे, तैसे ही गोहार लगावे चालू करे। का रे मोटकी, हम कब से गोहरावत हई और एको आखर बोलबो नाई किहे, बैठी है। का बोली का? हम तंचा फरहार करे बैठी है तो तू गोहार लगावत है। अच्छा, यहिया हौदी लागी है, तब कैसे बोलबे करे भाई? का रे मोटकी, त एतना कुल अकेले खाई जाबे? पहुँच गया तू टोना लगावे हमरे खात पियत? आय, इतने बड़े शरीर का का हुआ इतना? हाथी के बच्चा लवांगे घूटी। मने कि कुल बजरिया के सेव, संतरा, केला, दूध, मुसम्मी, छुहारा, काजू, बादाम कुल तोहरे लगही धरा बा और तू कहत हऊ का हुआ इतना? आय, इतना तो पूरी बजरिया के मनई खाई जा रहे। इतना तो हमार पूरा गउँवे खाई ले। हमका तो ऐसा लागत बा कि गउँवा भरे का तू ही फरहार आज करौले हऊ। मने कि तू का कहत है, इतने में गउँवा बेकार खाई ले, आय? इतना तो हमरे भरे के ना है ना, हम गउँवा भरे का खवाऊ? कहो मोटका, ई बतावा, ई सब तो ठीक बा, लेकिन ई बतावा, ई कजुइया, बदमवा, छोहरवा के खाए? ई दू दू बल्टवा दूधवा के पिए? का कहत है के खाए? अरे हम खाब और के खाए? अरे जब इतना कुल खाए रहब, कजुइया, बदमवा, छोहरवा खाए रहब, इतना दूधवा पिए रहब, तो हमरे चक्कर ना आए, जाना? पोड़ बनी रहब, पोड़ खाए पी के। मने कि ई बतावा, तू भूखी हऊ कि हमका मिटावे पे लागी हऊ? 9 दिना में जब तू इतना कुल खाबू, तो हम रहब कि मिट जावे? देखा कद्दू क बापा, हमसे ज्यादा लागव जिन, जाना कि ना, बताई देत हई। ना अब्बे जो हमरे गुस्सा लाग जाए ना, तो बिल्कुल चौपट अध्याय कइ दियब। अरे दादा रे दादा, माफ कइ दे भगवती, तोहरे के लागे, तोहरे मुँहे के लागे, के पगलान बा, केके मत भरिष्ट भय बा। ई कहत हई मने कि एक आध दू ठी केला, सेव, संतरा हमहू दे दे, तू हमहू खाए पी ले। मने कि तू का सोचत है, हम आज उपवास है करी? आय पेटो न भरे हमार, जब हम तुमका दे दे तो हम का खाब? ई हमहिन के खाए भरे के नाय पूरो बा, हमार इतने पेटो न भरे। ई बतावा, इतना कुल्ले सर सामान तू लइके बैठी हऊ, और एक दुई ठी हम मांगत हई, दे देबू तो का हुआ इतने तहार बिगड़ जाए? आय? तो जब तहार इतने पेटवे नाय भरत, तो का करे तू भूखी नहीं हऊ? देखो, हम भूखब तो आपन न छोड़ब, बताई देत हई, भूखी तो हम जरूर रहब। और 9 दिन जब, 10 दिन जब तक हम भूखी रहब, तब तक हम ऐसे कुल खाबे पीबे, जानो कि नाय? जा, अब जाए के कुल सर सामान ले आवा बिहान ताई। ये का अब हम खाए खत्म कर देबे कुल। हाँ, दुई बोरा आलू ले आया और दुई बोरा टमाटर, ओकरे साथे कुल सर सामान और ले आया जौन बताई है। जब दोनों जुनिया के कराई छौंकब, तो एक दुई बोरा तो लागिन जाए। और हाँ, बताई देत हई, ललकिन आलू लाया, एका जाने रहा, और जो सफेदकी लाया, तो उठाए के कुल फेंक देब गड़हा में, बताई देत हई। और हाँ, गंजियो ले आया 50 किलो, ललकी वाली लाया, ललकी वाली। माने कि तू इतना फल फ्रूट खाबू, दूध पीबू, दही पीबू, और ऊपर से तुमका दुई बोरा आलूयो चाही और गंजियो चाही। दादाई रे दादाई, तू तो हमका मिटावे पे लाग हऊ, मिटावे पे। यह खवाई तो हम उछिन्न होई जाब। नाही तो जो मने हम अलुइया ना खाबे तो हमार पेटवा कैसे भरे? अलुइया में नून वून डाल के बढ़िया छौंक भूज के, मरचा और जो बाटे जीरा के धोंगार दे के बढ़िया घी डाल देबे पौआ, ओका खाए के तो पेटवा तरी पका के पेटवा भर जात है। ई कुल तो ऊपर पर के हुए ओकरे। और जब अलुइया मूंगफलिया ना खाबे तो हमार पेटवा कैसे भरे? वो देखा, हम परदसवा भूखी रही थे और ई कुल खाए रही थे, नोनवा नाय खाई थे, तो हमार पेटवा नाय भरत, हमें चक्कर आवत, झावर झावर, हम चल नाय पाई, उठे के शक्ति नाय रह जात हमरे। अब वहू दिना तो तू अच्छे से खाए रहू है, पता नाय कैसे तोरे चक्कर आवत रहा, तोरे शक्ति नाय रही। तो एक काम करो, जब तुमका इतना कुल खाए के बाद चक्कर आवत है, तो तू रह जाओ भूखी रहे का। ना 9-10 दिन में तो हम बिक जाब, बिकाई जाब, घर दुआर खेत बाड़ी कुल बेचे पड़ जाए हमका, तोरे भुखाई। 50-60 हजार के तो तू फल फ्रूट खाई लेबू, रह दो भूखी रहे का, कौनो जरूरत नाय ना। तुम्हें हैया माई लेके चली जाए, चटकवा धइली है, तुमका अब्बा उछिन्न हैया, तू हैया काटू। बताई देत हई, हम भूखी पियासी है, हमरे मुँह से कुछ अद्द बद्द ना निकलवावा। चुप मार, चाप मार के यहाँ से चले जा, बताई देत हई। सीधे साधे जाए के बाजारी से कुल सारा सामान लेके आके धई दियो, बताई देत हई, हम जाए बा पूजा करे। अरे लाए के धरब ना तो जाब कहाँ? तू हमका जिए देबू ना लाए धरब तो, और तोरे मुँहे लागे कोनो फायदा हमका नाय ना। जात हई हम, खा तू ढकोला बैठ के। देखत गया भैया बाबू लोगो, तोहरो घर के मेहरारू इतना खात ही ऐसे, आय? ई मने कि एके पेट वट हुए कि समुद्र उमुद्र जौन भरे ना आवत, पूरे गांव भर के खाना यही चाहिए इकट्ठे। जब एक टाइम में ये इतना खात है, तो सोचा हमार करेजा कैसे बा, हम एका इतना दिन से खियावत जियावत है। अरे हम बिकाई गएन, बिकाए एका खियावे मा। मनई एक ठी हाथी पाल लेत है, ओका खियाए पियाए लेत है। आ हम एक ठी मेहरारू पाल के एकदम बेकार होई गएन, बेकार यही चक्कर मा, खवावे के चक्कर मा।